बहिनी, दीदी, भैया, बाबू, केउ हयो? अरे भूखा पियासा हो, लइ ल्यो फल, फल लइ ल्यो फल, अंगूर लइ ल्यो, केरा लइ ल्यो, आम लइ ल्यो, ताजा ताजा अनार लइ ल्यो। अरे बड़की अम्मा, तू तो बहुत पुण्य के काम करत, जौन ये नवरात्र में फल बांटत हो। का रे ठऊ, बांटित नाई है, बेचित है जानेउ। अब पुण्य नाई कमाए आयन है, पैसा कमाए आयन है। हो, तू तो ऐसन कहियो कि जब भूखा प्यासा हुआ फल लइ लिए, हम तो जानी तू बांटे आए हो, मियत सुनि के तो झुरझा दउयन। नाही रे कलुआ, सोचेन कि 9-10 दिन नवरातम है, तो लाओ फले वल बेची देई। हाँ बड़की अम्मा, ई बात तो सही सोची, मौके का फायदा तो उठावे ही चाहिए। लेकिन बड़की अम्मा, यक्को मनई आए नाई तोहरे गोहराए। तो का करी, अब जस कह पाई थे तस कही थे। मम्मी, अगर कुछ मुनाफा में से हमहू दियो तो हमहू लाग जाई। भैया, एम्हे में से का कुछ दई देई, नाई तो जो बिकी नाई तबो खराब होई जाई। ज्यादा लालच ठीक नाई होत है, बांट चूट के खाए चाही। ठीक है कलुआ। अरे फल ले लो, फल ले लो। अरे सो बैठा हो तो जाग जाओ, फल ले लो। तोरे गाँव में आइगा मद्दा मद्दा फल, बढ़िया बढ़िया, मीठ मीठ। आय, तोहरहू बोलाए तो क्यों नहीं आए? ए बड़की अम्मा, ई तो वही सीधा रास्ता रहा, लेकिन एकरे आगे अब देखियो। अरे लुटा दिया भैया, लुटा दिया, लूट मची है लूट। 5 रुपया किलो, 5 रुपया किलो, ताजा ताजा, मीठ मीठ सेब। अंगूर है, मद्दाम है, मद्दाम है। अनार है, मीठा मीठा, खा लो, खून बढ़ जाए। पड़ोसी से जम के झगड़ा करो। ले लो फल, अरे फल बड़ा ताकतवर है। अच्छा हे कलुआ हे, भाग एसे भाग, भाग। तोहर इन्हीं धरे तोहर खटिया निकरे। ई मने 50 रुपया किलो लाई के 5 रुपया में बेच देब, तबे मिटावे आए है। जाओ मम्मी जाओ, यही से तो जिंदगी में आगे नहीं बढ़ पाई। अरे ये विज्ञापन हुआ विज्ञापन। एक बात बता दी कल्लू, हम कुछ नहीं जानित। अगर जो हमार नुकसान भय तो हम दखिनहा से नहीं, दखिनहा के बाप से वसूल लियब। अरे बड़की अम्मा, हमरे नाना से तो हमरे दादा नहीं कुछ वसूल पाए, तो तू का वसूल लेबो? अरे जीजी, 5 रुपया किलो, ला हमें 5 किलो दियो तो। अरे जीजी, रामो राम बताई थे, हमरे तो तनिक भर विश्वास ही नहीं है कि 5 रुपया किलो फल मिल जाई। हाँ ललका काकी, ई 5 रुपया वाले स्कीम में चल रहा है। ई स्कीम का हुआ रे? कवन स्कीम चलत है? अरे ललका काकी, जैसे स्कीम कोनो कोनो आवत है कि एक पे एक फ्री, तो 200 रुपया किलो कौन चीज खरीदो तो 5 रुपया में किलो फ्री मिली। हम समझे नाई कलुआ, ई कैसे? अब सुनो ललका काकी, जैसे हमरे हियाँ से 200 रुपया में 1 किलो अनार खरीदू तू, तो वहाँ 1 किलो सेब तुम्हें 5 रुपया में मिल जाई। हाँ रे कलुआ, हाँ, ई तो बहुत बढ़िया स्कीम है। दैया रे पूते, 200 रुपया किलो कौन चीज बेचे लागे तो 200 में कुलिहे बेचे लागत है। लेकिन कलुआ रे, बजरिया में तो 125 रुपया किलो अनरवा है। मम्मी, हे तोरे बुद्धि नाई है तनी भर, जानू, अबे हम 5 रुपया किलो सेबो नाई दीत बाटे, बड़ी बजरिया, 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 बजरिया करत हूँ। हम बिहान से चौराहा जाब नाई कोनो सामान लावे। हे ललका जिज्जी हे, खाली सेबवे लियो सेबवे, 5 रुपया के। कलुआ, बुद्धि बहुत जबरदस्त लागत है। बड़की अम्मा, खाली हमरे बुद्धि का तमाशा देखो, बैठ के। अच्छा हे कल्लू हे, एक काम करो, 1 किलो हमें खाली सेब दियो। ये तो हमें पहले ही पता रहा कि तू यहीं तक पहुँचबो। हाँ, हाँ, चाहे जो खरीदो, पहिला जो सामान खरीदबो, 200 रुपया में पड़ जाई, ओकरे बाद वाला 5 रुपया में पड़ी। अच्छा सुनो, सुनो कल्लू, हमें अनरवा दे दो 1 किलो, तो ओपार 5 रुपया के सेबवा मिल जाई, और फिर हमें 1 किलो सेबवा दे दियो, तो ओपार अनरवा हमें 5 रुपया मिल जाई, तो कुल मिलाए जुलाए के हमार दुइनो सस्ता पड़ जाई। अरे बाप रे, ललका काकी ऐसन अक्किल कहाँ लगायो? हमें लागत है तू ठगी ले जाबो। अरे कल्लू, हमरे ना बड़ी बुद्धि है, एक बात इहो जान लियो, हमार सेबो 5 रुपया में पड़ जाई, अनरो 5 रुपया में पड़ जाई। देखियो, दखिनही, देखियो, अब्बे हम चली थे गाँव भरे में कही थे कि 5-5 रुपया किलो हम दुइनो ले आयन। नहीं, नहीं, ललका काकी, माने परी, दिमाग तो तहार बहुत उत्तम क्वालिटी का है। देखियो कल्लू, लियो अपन 410 रुपया पूरे पकड़ो और हमें 4 किलो दियो। एक बात बताई दी कलुआ, आज तई ना हमार घाटा कराई दिहे। अरे मम्मी, कल्लू के बात, जौन एक दफा कह दीन तौन कह दीन, जाने, फिर वो घाटा मुनाफा नहीं देखते। अच्छा हे जीजी हे, हमहू कहिए रेटोन दे दियो ना, नहीं तो ललका कहिए कि हम पाई गए, तू पइबे नहीं किहू। हुरी बाप रे, अब हमारी मम्मी के सुनो। अरे मम्मी, ते ना ले, ना ले मम्मी, ते ना ले, ना तो घर ही घाटा करावत है, दूसरे चेतत है घर का, ऐसा नहीं चेत पात, जबकि लीलत हवा घर ही। लियो ललका, तू 4 किलो पकड़ो पहले, दखिनहा तू लियो। देखियो बड़की अम्मा, क्या तनी घरी में हुर्र होई गए। हाँ रे कलुआ, फ्री वाला स्कीम कुछ ज्यादा चलत है। लेकिन ई बताओ कलुआ, एक पर एक फ्री कइ दिए होते, ई 5 रुपया ते ऊपर काव लगाए रहे? बाय बड़की अम्मा, ई हमार वाला हो 5 रुपया, बस तूसे मांगी, और बस हम वैसे कमाई लिहन। जानू नाई बड़की अम्मा, बुद्धि रहे ना तो सामान दूसरे के, लेकिन कमाई आपन होई। अच्छा, ते हमहीं के सुनावत है, समनवा हमारो कमाई लिहे तैं। बड़की अम्मा, तू उल्टा सोचती है, अकेलिया हमार लेकिन कमाई लिहू तू। बाजारी में चली जाओ, देखो 80 रुपया 90 रुपया किलो है, बढ़िया से बढ़िया सेब अनार। और तहार ना 100-100 रुपया में कुल बेच दिहन है और सब हुर्र कइ लिहिन। हाँ रे कलुआ, ई बात तो है, ऐसे सब एक पर एक फ्री लगाए रहत है, काहे से दोनों दमवा एक कम जोड़े रहत है। मने ई बताओ बड़की अम्मा, बेचे वाले बउरहा है का? और खास कर मम्मी, मेहरारू वाला सामान एक पर एक फ्री रख दियो, तो मेहरारू जात ही बउरही हुआ थी, ढेर कुले खरीद लेती। हाँ, सही कहे रे कलुआ, काहे से ललका ना अपने आप का बहुत होशियार बनती रही। फ्री के चक्कर में ना अम्मा, अच्छे अच्छे के आखिर में पाथर पड़ जात है, ललका कौने खेत के बेथुआ हुआ। लेकिन एक बात है मम्मी, फला बेचे के बाद ना, जब ठेला में बैठ लेत हो तो ढकेला थी तो हमें बहुत मजा आवत है। ऐसे लेके चलो हम गांव तक बड़की अम्मा। अच्छा, ये काम करो ना, हम बैठिए तो ढकेलो। जौन नफवा कियो ना मम्मी, अब ठेलवा टूट जाए तो कुल चला जाई ठेलवा में। अच्छा ठीक है, तोका हम ले चली थे ना, लेकिन जब फिर लगाई तो फिर तोका बेचवावे पेरी। अरे मम्मी, हमार कमाई ना जारी रही।